का बताई? ये लो, ये देखो कितने कपड़े पड़े हुए थे अंदर, इनको कब धुलोगे? और टाइम पास ना करो, अभी और भी काम पड़ा हुआ है अंदर करने के लिए, जल्दी से धुल के आओ। सही से लगाना पोछा। ये देखो कितना गंदा रहता है, उल्टा सीधा लगा देते हो, अच्छे से लगाना पोछा लगाते हैं। अभी तुम बर्तन धुल रहे हो और बताओ चाय कब बनेगी? मेरा सर दर्द से फटा जा रहा है। जल्दी से बर्तन धुल के आओ, चाय बना के लेकर आओ। पापा, मम्मी से क्यों लड़ाई करते हो जब जीत गए बात? चले जाना भाई, पूरा गुस्सा तुम्हारे ऊपर उतारा। बताओ, इतनी देर बाद चाय बना के लेके आ रहे हैं। बैठो। ठीक। बैठ जाओ ना, बैठो। चाय अच्छी बनी है, पहले से अच्छी बनाने लगो, धीरे धीरे और सुधार आ जाएगा। ये बताओ, तुम हमको गाली क्यों देते हो? जब जब हम काम बता के जाते तो हमको हमारे पीठ पीछे गाली देते हो। हम लगा देते। 1 मिनट नहीं लगेगा, ठीक है, तलाक देने में तुमको। तुम्हारे समाज, घर परिवार, समाज, दुनिया की वजह से तुम्हारे साथ में रह रहे हैं। और नहीं पता है, तुमको छोड़ के चले जाएंगे ना, तो तुम्हारे समाज दुनिया में तुम्हारी थू थू होगी। और जो ये अपने गोबर गणेश बने घूमते हो, रामू काका, कपड़े क्यों नहीं सही से पहनते हो? और मेरे फ्रेंडों के सामने तुम ऊटपटांग की जाहिलों वाली भाषा बोलते हो, मेरी बेइज्जती कराते हो, वो लोग मेरा मजाक उड़ाते हैं, कहाँ गांव में शादी की है जाके तुमने? ना बातचीत का तौर तरीका अच्छा है, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई है, ये गांव में पड़े हुए हैं। अपनी भाषा, अपने तौर तरीके सुधारो, ठीक है? हाँ। अच्छा, ये बताओ, जो यहाँ ये घर पे काम करते हो, तो क्या अपने दोस्त यार से तो नहीं बताते हो जाके? नहीं। अगर दोस्त कहीं से मुझे सुनने को मिल गया, तो 1 मिनट नहीं लगे, छोड़ के चले जाएंगे तुमको, देख लेना। हम कहूँ नहीं बताए, हमार दोस्त यार खुदे करते अपने घर का सब काम, सब जो तो इसका मतलब तुम बताते हो? नहीं, हम उनसे नहीं बताए, कसम से नहीं बताए। उनसे हम नहीं बताए, तू खुदे अपन बतावा करते। तो हम कहा, तुम करते हो, हम तो कोनो नहीं काम करते, तुम्हें दुल्हन करे नहीं देती। हाँ, तो ठीक है, तुम मेरी बेइज्जती नहीं कराओगे, तुम अपनी बेइज्जती कराओगे। नहीं, हम कहूँ कसम से करें। तुम किसी से भी मत बोलना कि मैं अपने घर का काम मैं खुद करता हूँ, मेरी औरत नहीं करती। हम नहीं करते, हम कोनो काम नहीं करते, हम मेरे कोनो काम नहीं करते। हम बैठे रहे घर में, हम हड़की थे। हाँ, तो ठीक है। उनका हम बताएं कि उनका हड़की को बा। अपने हिसाब से देख लेना, नहीं फिर तुम जो होगे उसके जिम्मेदार तुम होगे। नहीं तो उनका छोड़ के ना जाए, तुम जो काम कही हम सब काम करिबे। हाँ, तो फिर ऐसे ही अच्छे से रहो। हाँ। और किसी से कुछ बताने की जरूरत नहीं कि हम अपने घर में बर्तन चौका झाड़ू पोछा करते हैं। हाँ, नहीं, हम ना बताइबे को तो हमका का करे। और ऐसे ही करते रहोगे तो खुश रहोगे। हम धीरे धीरे सुधार कर रहे हैं। हाँ, हाँ। अब देखो चाय बना रहे हैं, जो बनावा है। हाँ। अब अच्छी धीरे धीरे, पहले खराब बनत रही, अब धीरे धीरे अच्छी बनाने लगे। हाँ, तो अच्छी बनाने लगे। पहले इतनी बेकार बनाते थे कि पलटी करने का मन करता था। हाँ, अब धीरे धीरे सुधर गई। अब जब गांव के आदमी हैं, तो अब हम अपन बोली भाषा भी सही कर सुधार लो अपनी बोली भाषा में। हम सही कर लेंगे। और कपड़े अपने जो पहनते हो ना पटांग के, तो थोड़ा सा सही सा तन ढकने वाले पहनो, जो दिखावा करते हैं। हमका कुछ पैसा दे दो तो हम खरीद ले कपड़ा। हाँ, तो दे देंगे तुमको शाम को। हाँ? चलना तुमको, तुम खरीद लेना, हम अपनी पसंद दिला देंगे। अच्छा। हाँ। और तुम जाओगे तो फिर वही गांव वाले कपड़े खरीद के लेके आ जाओगे। और फिर ये लोग चार समाज दुनिया यही कहेगी, ये औरत इतनी स्मार्टिंग से रहती है, आदमी को एकदम रामू काका बना रहती है। हाँ, ये तो है। हाँ, तो हमारे साथ चलना। मॉल, तो हम तुमको अच्छे से कपड़े दिला देंगे, ठीक है? ये जहाँ कपड़े ले, तुम्हें शीशा नहीं लागे। हाँ, और जहाँ तुम मॉल में लगे रहते हैं शीशे से सब। हाँ। वहाँ पे पहन पहन तुम देख लेना, पसंद हमारी होगी, हाँ। पहनना, तुम पहन के देख लेना अपने, जैसे तुमको अच्छे लगे। अच्छा। ठीक है? हाँ, हम करवा देना, उनका गलती हो गई। ठीक है। हाँ। देखिए, चाय पी होगा। और गरम कर लेगा? नहीं, हम पी लेंगे। लो, गरम कर ले। जो नहीं, नहीं, नहीं। बातन वो उधर के ले आओ। लेके आ।